अरे नैहर में रहली भौज हमरे बरेजन, हाय हाय हाय। नैहर में रहली भौज हमरे बरेजन, असरे ससुरा में, असरे ससुरा में देखी गोतनिया जरि जाए। नीली साड़ी लै द बलम कमर में छिप जाए, नीली साड़ी लै द बलम कमर में छिप जाए। दिल जान जिगर कितना बेकरार किया है, दिल जान जिगर कितना बेकरार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, प्यार किया है रे तुझे प्यार किया है। निमन तकदीर बा, देसिया शरीर बा, हमर मजनुआ के लइकिन के भीड़ बा, हमर मजनुआ के लइकिन के भीड़ बा। शादी ओकरे से करे के मन बा, एक ट्यूशन में लइका पसंद बा। शादी ओकरे से करे के मन बा, एक ट्यूशन में लइका पसंद बा। ये भैया बाबू लोग, आज जाने भगवान कहत हम इतना खुश हई, इतना खुश हई ना, इहे मन कहत बा जितना इंस्टाग्राम में कुल गनवा नाई चलत, पूरा गनवा गा ढारी, जाने भगवान कहत हई। ये बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, कहाँ हो? अरे मोरी मैया हो, ई लड़की भतरा काटी का भय रे दादा हो दादा। अरे बड़की जिज्जी, कहाँ हो? काहे नाई बोलत हो? भला भला के हमार जान निकला जात, कहाँ हो जिज्जी? अरे ललकी रे, बाहर खटिया बैठे या बहनिया ही। अरे हमारे जिज्जी हो, गजब हो गया रे, हमारे जिज्जी गजब हो गया, गजब। अरे का भरे, का गजब हो गया दादा? अरे बाप, का गजब हो गया, बता रे बता। अरे मोरी मैया, अरे हमारे जिज्जी गजब होइ गए, गजब होइ गए। तुमसे कहत नाई बनत बा, हमारे जिज्जी गजब होइ गए हो। अरे ये भतरा काटी मुड़ा का हथवा धरे रे भतरा काटी, बतइबे गजब होइ गए, गजब होइ गए, के बात राटा लगाए हो। अब कुछ बहन मार तोहर बड़ा मंडा छितराए जाई। अरे हमारा जिज्जी चाहे जथू लइके बहक मारा, लेकिन हमारा जिज्जी तो गजब होइ गए। अब का केहू रोक ना पाई, हमारे जिज्जी हो गजब होइ गए रे बापा, ई गजब होइ गए। का भरे, का भतरा काटी, का बतइबे कि गजब होइ गए, गजब होइ गए चिल्लात हैं? बता तो बता, हाथ गोड़ तोड़ के बैठा दे। बोल, बतइबे कि नहीं बतइबे? बोल, बोल, बतइबे कि नहीं? ना तो धरी, धरी तू चाल लाती ही। अरे हमारे जिज्जी बतावत है, रुक जा, हमारे जिज्जी बतावत है। अरे हमारे जिज्जी, अरे ददई रे ददई, ऐसे आवत रहे पच्चू टोलावा से, खेतहरिया मई से, तब एक ठे खेतवा रहा, देखन भैया ददई, इतना खरबूजा, इतना खरबूजा। अरे हमारे जिज्जी हो, वो देखनैया भतरा काटी खेतवा हुए, ओकरे खेतवा में खूबे खरबूजा फरा बाटे। उहे देखते एकदम गनगन गनगन नाचत आयन तोहरे सीधे घरा रुकन हमारे जिज्जी हो। अरे हमार बपई हो। अरे ये भतरा काटा, हम जानी गउम कौनो मर मिट गया, या तो तुहें कुछ लिलगा है, या साड़ और रपट ले भतरा काटा, या करे खातिर दूसरा बलबला गयो। अरे माई रे दादा दादा करे हो कब बस हिया, हमार जान चली जात बा भतरा काटा। अरे हमार जिज्जी हो तो सही में डराई गयो दादा। मेरा यह गांव के सबसे दबंग मेहरारू है, तू डराई जा। अरे बाप रे बाप, गजब होइ गया, गजब ललका कह दियो। अरे बड़की जिज्जी, जाने भगवान कहत है, दखनहिया भतरा काटी खेतवा में ना, इतना वीआईपी मॉडल के खरबूजा फरा बा हमारा जिज्जी कि तुमसे का बताई, देखबू तो तोहरे से आँख फाट जाई जिज्जी, आँख फाट जाई। अरे ये भतरा काटी अखिया फारे तो बतिये छोड़, अब तो हमें हार्ट अटैक दवा दे रे भतरा काटी, जब जीत नाई तो कैसे जाए तो ओकर खरबूजवा देख रे भतरा काटी। अरे हमार जिज्जी हो, कसम से कहते जाने भगवान, जब तुम्हें हम इमे डरवाए लेना तो हमरे जियरे के बड़ा सुकून मिला था हमारे जिज्जी। कम से कम तुम्हें यह धरती पे डरवाए वाला केहू तो पैदा भा भाई, ललका देवी पैदा भई हमारे जिज्जी हो। अरे ये भतरा काटो, अब हमार जनवा चल जात तो हमारे मर्दवा के, हमारे लड़कवन बच्चन के के खेलवा धरत है भतरा काटी है। तोरे मजाक का सूझ बा, तोरे हंसी आवत बा हो। हमार तो खून खौलत बा, खून। इहे जेरा कहत बा ना कि पकड़ के झोंटवा नोच रही तोहर भतरा काटो। अरे ये हमारे जिज्जी इतना खुशखबरी वाला बात करन, तब तू हमरे ऊपर गुस्सा, तू हमारे जिज्जी हो ना गुस्सा, हमारे जिज्जी ना गुस्सा हो। अरे ये जुल्फरिया भतरा काटा, तू गुस्सा का हो? अरे हमार खून खौलत बा, खून। अगर केहू बीचे में आ गया ना तो का छान दे होई भी जाई। अच्छा ये हमारे जिज्जी, अब गुस्सा उस्सा थूको बाहरे जा और एक बता कौन प्लानिंग करा जे हमरे समय। दखनहिया भतरा काटे में जाने भगवान हमारे जिज्जी, इतना खरबूजा फरा बा, इतना खरबूजा फरा बा कि हमारे ऐसे करजो और खर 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 फाटा चीरत रहा देखत आए। अरे का करे रिया ललकी, हमरे गुस्सा ना लागा, जब तैसे बोला ला ना तो जाने भगवान हम डरा जाइला, हमरे ऐसे हार्ट अटैक पकड़े वाला हो जाता रिया। तो ऐसे ना बोला कर कौनो चीज हुआ, माने खुशी के बतिया हुआ तब तो ऐसे बोला ला रिया, हमरे गुस्सा लाग जाला तब, हाँ नहीं काहे। अरे भक ललकी जुल्फिया भतरा काटी, ये मैं प्लानिंग कौन करे जरूरत बा, प्लानिंग है, झट से जाए के तूर उर के लेके भाग या हमार बहिनी, हाँ तो नहीं के जान ना पावे। अरे हमारे जिज्जी तोहरा डर नहीं लागत हो? भक भतरा काटी, कैसे डर लिया? मने इतना बार हमरे सब चोरी करे हई, कौनो डरे नाहीं, तो अब की कौन डर बा रे? भक, हमरे संगरी रहा कर ना, तो हमार इज्जत ना घटावा कर, हमार मान, ठीक बा? हाँ, डरावा ना कर, एकदम ऐसे टाइट होके खड़ी रहा कर, जाने कि नाहीं? अरे हमारे जिज्जी, जो तोरे संगरिया रहिला ना, यही तो हम निश्चिंत रहिला, निश्चिंत। हाँ, कौनो हमें डरे नहीं लागत है। अच्छा, ई कुल बात छोड़, अब भाग चल खेते में सीधे, और दखिनहिया शायद कहूँ गए बा आज, और ओकरे आवे से पहले ना हमरे सब तूर ऊर के लेके भाग जाए रे, चल जल्दी चल। अच्छा चलो हमारे जिज्जी चलो। हाय हाय, लो चली, लो चली ललका और बड़की जिज्जी, दखिनहा के खेते में खरबूजा चोराने लो चली। हाय हाय। भैया बाबू लोग, तोहरे सबसे बताए के जात है ना, लेकिन कमेंटो कह के ना बताओ दखिनहिया से ना भैया बाबू लोग, और तोहरे सबके चाहे तोहरे सबके दे दे भैया बाबू लोग, लेकिन बतायो ना। हाय रे दादा, हाय रे मोरी माई, बापा रे बापा, ऐसन खरबूजा, ऐसन खरबूजा तो हम अपने पूरे जिंदगी में नहीं देखन, आज पहली बार देखन। अरे बाप हो बाप, यत्ता यत्ता गोल गोल खरबूजा, इतना बड़ा बड़ा, अरे बाप हो, अरे क्या तो निकारी लाग हो खरबूजा में, अरे बाप हो। अरे दखिनहिया भतरा काटी कहियो नाई चर्चा करिस, कहियो नाई कि बड़की जिज्जी हो अपने पूरा पच्छु वाले खेतवा में पूरा खरबूजा बोए है, वीआईपी मॉडल का फैशनदार, कहियो नाई भतरा काटी बताइस। अरे हमारे जिज्जी देखू ना, देखू हमारे जिज्जी चौंक गऊ कि नाई हमारे जिज्जी, होश वो तोहर उड़ गना जिज्जी। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो दादा, ई कैसा खरबूजो हमरे अखिया से बच गए हो। अरे बाप हो, गजब होइ गए बच के, अरे बाप हो। अरे हमारे जिज्जी हो, पंचर होइ गए तोहार आँख दीदा ना, पंचर होइ गए ना हमारे जिज्जी। अरे जान ललका जुलपैया भतरा काटे, अखिया बनाए पंचर बाया, पूरा देहिया पंचर होइ गए हो। ई कुल देख के खरबूजवा सुन्नर सुन्नर बड़ा बड़ा वीआईपी मॉडल हो। अरे हमारे जिज्जिया, अब नाई बच पाए दखिनहा भतरा काटे के खरबूजा तरबूजा या कुल खियाता है माए। जब तक हमरे दुनो जनी रहा जाई ना, तब तक उनके उछिन्न कर डारा जाए, जाने भगवान। हमारे जिज्जी मजा आ जाई, मजा हो। हाँ रे ललकवा सही कहे रे दादा, सही कहे। जहाँ जहाँ ई मोटका रही है ना, तहाँ केहू की एक दाना नहीं कौनो तिरनिया बची हमार, जाने भगवान। काहे हमें को ना ई कुल काम करत बड़ा नीक लागत है, जाने भगवान। जौने दिन ई कम्मो हम नाई करित ना, हम लागत है कि हमार काव हेराई गए, हम कवन ऐसन काम नाई करन जौन इम्पोर्टेंट काम रहा था, जाने भगवान हमार ललकऊ। अरे दादा रे दादा, मोरे माई हो, अरे मोरे महतरिया हो, हो देखा बापाई, कतना बिगहा तक बोए बारी, मोरी में यहाँ से दे तो मरिया दादा हो, 10 बिगहा तक लागत बारी ललकी। अरे दादा रे दादा, लागत बा हम पगलाए जाब, हमें डॉक्टरो नाई दहिजरा के पूत ठीक कर पाई, अरे बाप हो, बच के रही। अरे हमारे जिज्जी पगलाए वाला चीजिए हो, दिमागवा नाच जाला, ऐसे हमरो दिमागवा तो नाच के चल गए तोरे घर। बहिनी भैया लोग, ई दखिनहिया भतरा काटी खेत में ऐसन खरबूजा लाग जाई गऊ जाने, अगर हमरे से अपने खेत में अक्को पियर बैठा दी, रामो राम कहत हई, जरती पड़ जाई, जरा जब फरबह नहीं करी। भैया लोग, ऐसे तब कियो देखा रहन एकरा भतरा काटी खेतवा में, एकदम उचरौटी लाग रहा, गोल गोल बड़ा बड़ा, दादा रे दादा। और तब कियो ज्यादा तो अब कियो एकदम पूरा बोरा राम ऐसन डिजाइन बोए बरी कि देखा कि चौनिया आ जा भतरा काटी। अरे ये हमार बड़की जिज्जी बतकही ना नादो हो, चला तूर के लेके भाग जावा जाई, ना तो कहूँ दखिनहिया भतरा काटी आ जाई ना, तो जाने भगवान ई में लथिया लथिया मारी ही खेतवा में, झोटो वोटो तो अब जुरो रो फस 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 नोची। हाँ रे बहिनी सही कहे, चल जल्दी से तूर लेवा जाए। कि हमरे राजा जी दिन में न बोले, कि रातिया में चोली खोले है, कि हमरे सैया जी, कि हमरे बलमू जी, कि हमरे करजऊ जी दिन में न बोले, कि रातिया में चोली खोले है, कि रातिया में। सही हो हमारे जिज्जी, सही कहत है। अरे हमारे जिज्जी हो, ये हमारे जिज्जी रतिया जरूर तेरा लागी है। अब दखिनहिया भतरा काटी आई ना, ये दुनिया कुल खोल खाल दी हमारे जिज्जी। अरे बक ललकी भतरा काटी त हमें डर लगावत है रे, हमें डर लागत बा। वैसे हम डरे वाले मेहरारू नाई है, लेकिन का करी, बतिया बोले ला ना तो डरा जाइला, चौंक जाइला बस आए। ये हमारे जिज्जी हम तूर भए ना, तू तूर भऊ हो, तूर भऊ तो चला ना, तो दखिनहिया भतरा काटी आ जाई। अरे ये ललकी, हम तो एक ठे चिजिया भुलाए गए रे दादा रे दादा, इतना जल्दी बल्दी में आयन बहिनी कि तसलवा न लाए, न झउवा लाए, अरे बाप रे बाप, अब कैसे रे ज्यादा तूरी। अरे अच्छा चल, ये दूधी तूर लेवा जा, फिर बिहान आवा जाए रे, तूरे झउआ तसला बोरिया लइके ना दे लड़की। अरे हाँ हो जिज्जी, हमहू भुलाइ गए दादा, इतनी बड़ी भूल हमरा सबका कैसे होइ गए? मने खरबूजा तरबूजा के कौनो खेत मा आवे, जब कौनो बर्तन ना लावे धरे वाला, तब भाई खेत मा आवे कौन फायदा, दादा ललचा ललचा रह जाए। अरे ये ललकी, हमार जियरा कहत बा जाने भगवान कि देखनहिया भतरा काटी के पूरा खेतवा नाश कर दिया, एको खरबूजा तरबूजा ना बचाई। लेकिन का करी, मजबूरी बा, मजबूर हई। ना बोरा लाए, ना तसला लाए, ना झउआ लाए, हाँ, कि लाओ ले चली कम से कम एक झउआ भर के। अच्छा ललकी रे, टेंशन ना कर, अब आ है दूधी तूर लेवा गया है, अब आज चल खावा जे दबाई के खबत्ता बड़ा बड़ा बा, अब बिहान फिर आवा जे भिनौ खावे। अरे हे, हे भतरा काटी, कवन ओरे हमरे खरबूजा खेतवा में खरबूजा तूर के लेके जाती, कवन ओरे भतरा काटी? अरे हमारे जिज्जी हो, अरे हमारे जिज्जी, देखनहिया भतरा काटी आवत या। अरे जिज्जी का करी हो, भागा हमारे जिज्जी भागा। अरे बक भतरा काटी, का भागे रे, लड़ी तो चल लड़ वड़ के तब जावा जाई। अरे ये हमार जिज्जी, तू मरबे हो का हो, ई जवानी मा जिज्जी मरबे हो का? अरे हाँ हाँ रे ललकी, सही कहत, भाग ले ललकी भाग। अरे ये भतरा काटा लोग, मच्छर मारवा के बिटिया लोग, खेवारे के बिटिया लोग, कहाँ जात हो, कहाँ जात हो? खरबुजवा धइ के जाओ भतरा काटा लोग, कहाँ जात हो? रुका तो आवत है। अरे भागा हमार जिज्जी भागा हो, ना तो जान नहीं बची। अरे ये भतरा काटा लोग, कहाँ जात हो? अपने ससुर के खेतवा में नहीं रहबू भतरा काटा लोग। अरे भाग ले बहनी, ना जान नहीं बची, भाग ले, पिछवा आवत ये, भाग। अरे काइन कवन रहे भतरा काटी, हरजाहे के बिटिया, छिनारे के बिटिया, हैं? ये ला तो इनका ससुर बोए बन के भतार बोए बाई तूर के लेके चले गई भतरा काटा लोग। अगर चीन पाए होत ना, तो धइ के ही लिदिया भड़वा निकाल लेत, भतारे लाग नहीं छोड़त भतार काटा लोगन का। हे भगवान, हम दुनो जन के तोहरे ऊपर सौंपत हई, जे हमार खरबूजा लइ हुआ, ओकरा खाते ओकरा मुँह में से बार बार, बार बार खून बहे, पूरा मुँह झलरिया जाए, पूरा पेटवा जाला लाग जाए भगवान, ऐसन पूरा पेटवा भक से दग जाए। बाबू भैया लोग, अगर आप लोग देखे हो ना तो कमेंटो करके बता दियो भैया बाबू लोग, के तूर के लेके गबा, कवन भतार काटी। भैया बाबू लोग, अगर वीडियो अच्छा लागो ना तो वीडियो को लाइक कर दो और चैनल पर नया हो तो चैनल पर जाके सब्सक्राइब कर लो भैया बाबू लोग। तो उन्हें ऐसे जवन नीक नीक वीडियो डालब ना सुंदर सुंदर, आप सबके लगे टन से पहुँच जावा करी। अब बहिनी लोग, एक बात इहो सुन ले, अगर तोहरा सबके खेत में कौनो चीज के चोरावत हुए तो जाने भगवान ओका यस न्योता, यस न्योता ना कि ओकर ये काम ना लागे, ओकर उसे झन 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 देहिया बरे। बहिनी लोग, अबहिन हम और न्योतित, लेकिन का करी, अबहिन हमें जाके बा न्योता करे ना, तब भतार काटे लोगन का छोड़ देत ना, छोड़त ना, बिना ही पानी पी पी गरियाइत आज।